अरे जय हो, जय हो। वाह सढ़ुआइन, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया तर्ज निखारे है। कि आजु के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। आजु के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। कि ललना दीदिया के, अरे जनम ले हो, दिलवा बड़ा सुंदर हो। जुग जुग जिए सजनवा, भवनवा के भाग जागे हो। ललना होइहैं कुलवा के दीपक, मनवा माया से लागल हो। अखिया हो दीदी जैसे हो। चनवा सूरजवा, त सगरो अंजोर भइले हो। ललना होइहैं कुलवा के दीपक, मनवा माया से लागल हो। का रे मोटकी, का रे मछिया लगाए है देश भरे क हियाँ घरा मा। 4 घंटा से एकदम कड़बड़ कड़बड़ कई के दिमाग खराब कई देहे यहाँ। आ तोहरे सब है गाँव के मेहरारू है, और तोहरे सबका अपने घरे काम ना है ना, आया है हियाँ बैठका बैठे। ए तू राम खिलावन के मेहरारू, ए तनी बड़ी होई गए बुजुर्ग, आ तुहूँ के अकिल ना है ना, झोल मजीरा लइके आए हियाँ कड़बड़ाती है हमरे घरे। जैसे हियाँ नौटंकी के नाच होत बा हमरे घर मा। कहत हई चुलबुला के बप्पा, जबान संभाल के बोल्या। तोहार अखिया फूट के बह गई बा, का देखात नाई ना? नौटंकी के नाच होत बा कि सोहर होत बा? अरे मोटका, सोहर टोहर के कवन काम बा रे हियाँ अपने घरे? कह दिया जाए सब जनी अपने अपने घरे गावे सोहर टोहर। अरे बलवारी बेटा, तोहू यार जस बात किहा। तोहरे घरे बेटवा भा है जुड़ुआ राजू, सोहर तोहरे घरे होए कि हुआँ सब अपने घरे गई हैं? अरे अतना खुशी के बात बा राजू, सोहर बिना कैसे काम चले? तुम्हारा तो गाँव भरे कुल मेहरारून का बलाए के हम लइके आए हई। इतना बढ़िया सोहर चलत रहा, आए के बीच में राजू पता नहीं कहाँ तुहू टपक पड़े। अरे बुढ़ऊ, तुहें सोहर सुने के ज्यादा शौक बा तो लइ जा सारे वहीं अपने घरे सबका बलाए के वहीं गवाओ सोहर। देश भरे का गरम बाई सारे हमरे घरे न चले जा ना। हाँ, बनवारी पांड़े नाव बा हमार, बनवारी पांड़े। अरे तो अब्बा हम तुहें बनवारी से टनवारी बनाई देब जाने। लागत बा तू ज्यादा बौराई गा हा। अरे बलवारी भैया, चुप मार के खड़ा रहा, नहीं जाने रहा भद्दड़ा उतरा वाला बात बाहर। हाँ, जब बड़की भौजी गुस्सा चढ़ी का तो जाने रहा, गिराए गिराए मारिहैं तुहका। अब ये खुशी के माहौल में ढोल मजीरा बाजत बा, तोहार चिल्लपाई केहू सुनबो न करे, केहू पता न चले। को तोरी ऐसी तैसी सारे सुखाऊ। अरे जीजा, शांति मार के खड़ा रहा, सोहर न होए तो और का होए आज? दीदी के हमरे जुड़वा बेटवा भा है तो सोहर तो गावे जाए, अब दिन गावे जाए लगातार। हाँ, हाँ, गावत जाओ, गौनई शुरू करत जा। हे राम खिलावन के दुलहिन, अब तू अकाठी कढ़ावा जाने, बढ़िया सोहर एकदम ठेठा उधी। अरे जगराना बुआ, तू ही ना कौनो सोहर बढ़िया सुनाऊ तू, तोको तो बढ़िया बढ़िया सोहर आवत है। हाँ, जगराना बुआ, रामकाली भौजी, सब जने गावत जा मिल के बढ़िया सोहर। 1-2 घंटा सोहर गाय लिया जाओ, ओकरे बाद अब्बे डीजे मंगाए है, डीजे बुक होई गा बा, ओकरे बाद डीजे डांस करत जाए खूब। अरे अनहन तो सारे हमार भट्ठा बैठाए दई है लागत है, डीजे और पीजे सारे बुक करे हैं, फालतू के पैसा खर्चा होए। आ दुलहिन, तोहरे कहे के मुताबिक जौन है, आज भंडारी उ बुक कई दे है, वारी खाना बनत है, पूरे गाँव भरे में नेवता बाँट दे है हमरे सब। हाँ, हाँ, छेदी काका, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया किहा। हाँ, तोहरे सब मेहरारू लोग सुन लिया जा, सोहर गावत जा, डांस करत जाई, ओकरी बाद बढ़िया भंडारा खात जाई। हाँ, तीन चार मेल के सब्जी बनवावत है और पूरी रहे, ओकरी बाद पनीर के सब्जी रहे। अरे मोरी माई, बुढ़ावा तो सार कहल भंडारा भंडारा के व्यवस्था करवाई दी। अरे हमसे एक कदम पूछबा नाई कि ये लल तो सारे हमारे सब रुपयवा खर्चा करवाई दे हैं। तो जाने बनवारी भैया, तोहार हुआँ खाता में पैसा लिखवाई दे है, सब सामान लइके आए, उधारे दे दिया पैसा। अरे सारे बुढ़ऊ, कहाँ से रे हम पैसा लाई दिए बे तोरा पैसा? भंडारा करवावत हा सारे, हमसे पूछे तो रहा। ए बनवारी बेटा, तोसे का पूछे के बा? दुलहिनिया ऑर्डर दे बा, हमरे सब करत हई। बाकी रुपया पैसा के हिसाब किताब के जौन बात बा, वो बाद में आपन देख लिया तू। हाँ, हाँ, छेदी काका, ओकर टेंशन तो ना लिया, पैसा वैसा ये देबे करी है। हाँ, हाँ, मोटका, पैसा के पेड़ तो लगाए ना है बनवारी पाड़े, जेतना मन कहा ओतना लइ जाए तूर के लुटावा। अरे चुलबुला के बप्पा, बम्बई दिल्ली से जवन पैसवा कमाए कमाए लाया हा, अका ये खुशी के मौका पे न खर्चा करबा तो और कब करबा? ए, बतावा तहा। अरे देखा, हमार अम्मा फोन करती है, हमारी जान आइ गई का स्टेशन पे। हेलो, हेलो, अम्मा। हाँ बहिनी, अरे कहाँ है गई है? यही घरे तो है चुलबुला बप्पा। कहाँ स्टेशन पे पहुँच गया तारे सब? हाँ, हाँ, हमारे सब तो कब से स्टेशन पे पहुँचा है। 1 घंटा से फोन मिलावत है, फोनवा नहीं लागत बा तोहरे सब के केहू का। हाँ, अच्छा ठीक बा अम्मा, ठीक बा, बस आधा घंटा और रुका, हम भेजत है चुलबुला बप्पा का, जइहे ले आएंगे। और के के आए बा? भैया भौजी आवत है? हाँ, हाँ, मोर भैया भौजी, नतिया पतिया कुल तो आवत है कुल घर है। अरे बढ़िया की हो अम्मा, सब कुल घरे चला आवत है, बढ़िया बा। अरे हमारी माई, मटकी तो पहले पूरे खानदानवा के बलाए लेहे बा। अरे मोरी राम हो, अब तो भैया जेतना राशन पानी बा सारे के एक महीना के एक्कै दुइ दिन में खतम होइ जाए हमार। अरे चुलबुला के बप्पा सुनता है? जाए के स्टेशन पर से हमारे अम्मा का भैया भौजी के तोहरे आए हैं, सबका ले आवा। अम्मा, भैया भौजी, अरे कवन जरूरत रही रे कुल खानदानवा के बलावे तही का? अरे जरूरत काहे नहीं ना? तो तू बेटवा भाई है जुड़वा तो खुशी के मौका पे सबका न्योता ना दी। तोहरे रिश्तेदार का नंद नंदोई को लोग लगा फोन करे रहन, वैसे बिहान आए पहुंची है। हाँ, सब राशन पानी के व्यवस्था करे रहे एक्स्ट्रा। ये रिश्तेदार आवत है, कुछ खाए पिए कमी नहीं हो चाहिए, जाने रहे। आ, मोटका, लुटाई दिया को लुटाई दिया। खुशी मनावा, पता चला 2 महीना बाद भीखे मांगे के पड़े। अच्छा, अब देश भर एक बात कही ना करा। अब जा पहले हमरे अम्मा का भैया भौजी के लेके आवा स्टेशन पर से, वही बैठा है कब से। ए भैया, भौजी, अम्मा, कै मनई के हम कहाँ से लेके आ, मुड़ा बैठा के लेके आई, एक ठी साइकिल बा। अरे तवा, काई कवन टेंशन लिया ता हो बड़ा, अरे बेटा, चला हमहू चलत हई। चला तो, अरे बूढ़ा के हम अपने साइकिल पे बैठाई लिया, तू अपने साढ़ू बैठाई लिया। सुखवा अपन एक ठी साइकिल लेके चले, वो तोरे सढ़वाइन का बैठाई ले, और का। हाँ, हाँ, छेदी काका, सुखे भैया, जा, चला जा, तोहरे सब ले आओ, लाओ, जल्दी जा ना। कब से बैठी है हुआँ हमरे अम्मा। हाँ, ले जात है हमारे सब, जानी, तू टेंशन ना लिया। हाँ, बड़की भौजी, तू टेंशन ना लिया, पे हमारे सब ले आवत है, जाए फटा धनी। बस थोड़ी खर्चा पानी के टाइम 15-20 रुपया दे दिया, वहीं रही हम चाय पानी पिए के टाइम। हाँ, हाँ, हो दुल्हन, 15-15 रुपया दे दिया, एक पत्ता चाट खा लिया जाए रही हम और चाय वाह पी लिया जाए। अरे छेदी काका, ठीक बा, देवा दिया थे पैसा तोहरे सबका चाय पानी के टाइम। ए चुलबुला बप्पा, छेदी काका, सुखे भैया का चाय पानी के टाइम पैसा दे दिया 15-15 रुपया। इन्हन का चाय पानी नहीं, इन्हन का सारे इनका जहर खवाए वाले मनई हुए।